गुड़िया, कौनो मेर के बहकाए रहा बच्ची, बहकाए रहा। अब मालिक आवत है, पैसा मांगित है, तब दूधे का जुगाड़ लगाइत है। तो पता पिट्टी, अब मम्मी दूध लइहे कहूँ ते। का हो घसीटे मसीटे, गोड़वा में जाता बान्हे हो, हाली हाली नाई चल पउते हो, आय? हुआँ ईंटा नाई है, मिस्त्री बैठा है। मेहनत करे के ना कहो, हराम का पैसा चाही, काम चोरी करत हैं। ओ मालिक, मालिक हो, हम का कहत रहे ना कि हमें रुपया का बहुत ज्यादा जरूरत है मालिक, हमें आज कुछ एडवांस दे देते हो। हाँ मालिक, ये देखिए खाली और धोइब, हमें छुट्टी चाही। आज हमरे बिटिया के विदाई है, उनका सगाई कइ देना है, तो विदाई है, हमें घर कुल इंतजाम करे के, देखभाल करे के। पैसा मालिक कुछ एडवांस मत का ज्यादा दे दियो, बहुत खर्चा है। काम करो काम, पहिले दाम बाद मा लिहू, लेकिन तू तो पहलवे दाम लइ लिहे थू, काम बाद मा करत हू। अभी तोहरे लगे केतना रुपया एडवांस होइ गवा, ओकर पहिले काम कइके दाम पटाओ। ओ बाबू, नाराज ना हुओ, इनका सारी स्थिति हम जानित है, इनके चार पाँच छह बिटिये बाटिन, और सारी जिम्मेदारी इन्हीं बेचारों पे, केतना मेहनत करत ही, और जियावत पालत पढ़ावत लिखावत ही, दो तीन बिटियन का तो नबकाए लिहिन, एक आध ठो के सदियो कइ लिहिन, तो न ज्यादा जरूरी है। और देखो बापू, तनका रहम खाओ इनके ऊपर, और मनई है तोहरे, देखो, पाँच ईंटा, छह ईंटा से ज्यादा नाहीं ले जाते। और ये बेचारा 30 ईंटा, 40 ईंटा एक चक्कर में ढोवत ही। तनका इनके मेहनतियों का ध्यान दिया करो। हाँ, का बात बाटे रे? ई कहिया से ते मेहरारून के तरफदारी करे लागी? ओ बाबूजी, आप गलत समझत हो, मेहरारू नाहीं है, मजबूरी के मदद करी थे, बहुत मजबूर ही बेचारी। पाँच बिटिये छह हैं इनके, इन्हीं के सिर पर है सारा जिम्मेदारी, सारा बोझ। बेचारी पढ़ाइन लिखाइन, दो तीन बिटियन का कौनो लायक बनाइन, सदियो की हैं, तब उनके विदाई है आज, तब मदद कर दियो बाबू, मदद कर दियो। बड़ा मददगार होइ गयो है, ऐसन मदद हम करा करब ना, त करोड़पति से रोडपति होइ जाब, रोडपति। हम जाइत है सारे, नहीं तो तोका जौन करे के होए कर। ई जवन मूड़ पे लादे है, ईंटा बहाओ और लियो रुपया लियो, जाओ अपने बिटिया के विदाई करो, आज तहार छुट्टी। जुग जुग जियो मालिक, तहार भगवान दिन दूनी रात चौगुनी बढ़ंती करे। तहरन वजह से हमरे बिटियन का जान ले जिंदगी सफल होइ गया है। हम कुछ कइ पाइत है, तहरन वजह से अपने बिटियन खातिर कुछ कइ पाई थी। भगवान हमरे छोटके मालिक कहिया सदा सुखी रख्यो। हम छोटा मालिक काहे कहती हो? हम तो तोहरे बराबर का है ना, जौन उमर तहार है, तौन उमर हमार है, कौनो बात नाहीं। हाँ, हमरे बाबूजी के बाती के नाराज न होए हो। हाँ, उनके बतिये वैसे है, उनके बाती पर नाराज ना होए हो, बताई दी थे हम। नाही छोटे मालिक, हम कौनो नाराज नाही होई थे। हम तो जान लिया आपके यहाँ काम कइके, नौकरी कइके जान लिया कि बहुत सुकून मा हन, दो जून के रोटी तो भला खाई थे हमार बिटिया खातिर नहीं। 24 घंटा में एक रोटी एक चक्कर मिलत रहा मालिक, आपन दुख काव कही, तुम्हें सब कुछ पता है। ए मम्मी, तू तो वाला मुन्नी लुआवती, देखो ना तू पाती। बस थोड़ा देर और बहका रहा बिटिया, थोड़ा देर और बहका रहा, बस चली थी हम। लियो, लियो, रुपया पकड़ा और बिटियन का अपने संभारा, जाओ अपन घर देखो। ठीक है छोटे मालिक, आपका बहुत बहुत धन्यवाद। अब काल फिर हम आइब काम पर, आज अपने बिटिया के विदाई कराई दी, एकरे बाद। ए बिटिया, हमें माफ कियो, तहार का ख्वाहिश रहा, का नाहीं रहा, हमें नाहीं पता बिटिया, ना बतायो कुछ, लेकिन जितना हमरे यथाशक्ति जुहान, उतना हम इंतजाम किहन, दान दहेज दिहन। अहे बिटिया, कुछ ऐसन कियो कि हमार इज्जतिया राखियो। ऐसन काहे बोलत ही मम्मी? तू अपने बिटिया पर भरोसा नाहीं है? कितना तपस्या कियो हमरन का पालू पोसू, पढ़ाई लिखाई, खियाई पियाई, तो हम सबका समझित नाहीं है? हाँ, हमार बिटिया समझदार ही, लेकिन एक सीख हमार याद रखियो। जाके ससुररिया गरब जनी करिहा, सबके बिठा के तू पलक कोठे रखिहा। हाँ मम्मी, हाँ, हाँ। बड़े के आदर दिहा, छोटे के सनेहवा, इहे बा सुताल जिंदगी के हो सनेसवा। दूनो कुल के इज्जत रखिहा, दूनो कुल के इज्जत रखिहा, बोलिहा जनी तेज बोलिया। विदा करत ही, रुआवत ही कि गावत ही, कुछ समझे नाहीं आवत बाटे। मम्मी, जौन कुछ तू कहो, सब कुछ हमें पता, सब कुछ हमें पता, तोहार सिर हम कब्बो नीचा ना होए दिया मम्मी। जल्दी विदा बादी करो भाई, जल्दी विदा बादी करो, मेहरारुआ का देरी होता है। और सट्टा बयाना लिहे है इन्हें कहूँ, एक दुलहिन पहुँचाई ओकरे घरे, फिर दूसर दुलहिन उठावे जाके बाटे। हमें बहुत लेट होता है, हम घर के मालिक। दीदिया, दीदिया। मलकिन दीदिया, हम दीदी तात, हम मम्मी, हम दीदी तात। नाहीं, नाहीं, तू ले लियो। तू ता दाबू दीदी तात, दीदी तात। हम दाबू दीदी तात। दीदी, मुँह तलवे, तले तात। चुप होइ जा, चुप होइ जा हमार बहिन लोग, चुप होइ जा। हमार तोहार इतने साथ रहा, लेकिन हम कहूँ दूर थोड़ी न जाई थी, हम फिर आइब, फिर आइब, और फिर अपने लगे हम तू लोग का बुलाई लेब। जितना यथाशक्ति हो सकी ना, तोहार लोग का हम मदद करब। अगर हमरे घर परिवार ससुराल वाले भले निकर गए, अच्छे मनई निकरे, तो ठीक है, हमरा जिंदगी सफल रही, तोहरन के जिंदगी सफल रही। ए हमार बहिनी, ना रो, ना रो। आ दीदी, हम कही थी कि ए दांत, दांत, हम तलवा, तलवा, तले ताते। हाँ, और का? बहिन होइ के जा सकत ही, तो हमहू सब बहिन होइ के तन के साथे जा सकित है। नाही बिटिया, तोहरे लोग आज नाही जा सकते, जाए दे अपने बहिन का, जाए कुछ दिन रहा रामी, जाए घर परिवार के सबके नियत बरकत जान ले, तब जाए वाए तोहरे लोग। नहीं आज जाओ बैठे तो घर वाले बोलाए कि अपना आई चार ठो लरगहना लेके आई। नहीं ठीक है बच्ची, समझदार हो सब जनी, बस दुइये जनी तो छोटी, हाँ तोहरे दु जनी तो बड़ी हो। आ तू दु जनी के पठाई दिया बा, त छोट छोट बाटी त इन्हें सबका केकरे जिम्मे पर छोड़ के हम कामे पे जाबे? हमें कमो ढूंढबो करब जरूरी है। हाँ, समझो, रो ना, चुप रहो दीदी, फिर वही है घूम के। अरे वाह घर मालिक, घर मालिक हो, काहे देर लगाए हो भाई? अब्बा हम डोला लइके छुच्छे चला जाब। ई डोला बन्हा है, हमहू बन्हा हन, दूसर दुलहिन लावे कहे कही त है। ओ घर मालिक। हाँ बाबू, जात ही, जात ही, बिटिया के विदाई हुआ तो बाटे। जात ही बिटिया हमार, थोड़े कुछ और सिखा समझाई दी। भगवान भला करिहैं, जैसे जैसे भगवान जनिहैं कि त ससुरे में रहबे करिहैं कि त अइहैं यही नैहरे मइहाँ, एड़ी खियाई इनका। यही दखिनहा हुआ हमरे बिटिया का मेरी मेर कहत रही, जौली का मरद रहा, जौली का उतान रही। कहो तज दिहिस बेटवा हमार चला गए। हाँ, नहीं त ये इनके पखना में पानी न लागत। मम्मी, अरे हमार मम्मी, हमें ना भुलायु मम्मी। अरे या हमारे बेटिया, हमारे बेटिया। अरे मम्मी, ए मम्मी। ए बिटिया रानी, अब रो ना, ज्यादा ना रो। चलो, चलो डोली में बैठा दी, खुशी खुशी जाओ अपने ससुरे बहिनी, राज करो, जाओ। ए अम्मा, अम्मा हो, हम तुहें बलावे आन ना, तू ही का नाई, देवरान जेठान सबका बलावे आन ना, कि चलो आज हमरे बिटिया के विदाई हव की तो केहू देखी नाई परेउ। केहू जनी नाई देखानी तो हम कहन कि चले कुछ पर प्रसाद दे आई, ई बिटिया के ससुरारी से आवा रहा, अब बहुत मिठाई आवा रहा और घरे रखा बाटे, तो अम्मा हो तरह लइ लिया, अपना खाइ लिया, आ कुलिन घरन वालन का दइ दे, सबे खाइ लिया, और जरूरत लागी ना, त आया हमरे घरा से लइ लिहो। अरे वाह, तोरी अत्ता ते हिम्मत रे, त हम्मे लाए है लड्डू दिया, त का समझे, का समझे हम्मे? हमरे घरा। लइ जाओ तू आपन लड्डू तोहरे घरा। हे अम्मा, हमार बात कउनो बुरा लाग हुए, गलत लाग हुए तो हमें माफ कइ देउ। हे अम्मा, लेव खाइ लेव लड्डू ना, हमरो जी का तसल्ली होइ जाए कि हाँ, बिटिया का बियाह किहन, विदाई किहन, हमार के परिवार रहा, भले महार नाई आवा, लेकिन हम लइके गएन मिठाई ते खावा, तो लइ ले, खाइ ले अम्मा। ना हम खाब तोरे दीन मिठाई, आ ना हमार एक्को पतोह खइहैं, ना एक्कहु नाती खइहैं, ना एक्कहु नातिन खइहैं। लइ जा तै ठूस, तोरे पाँच पाँच बिटिया बाटी, वन्हन का ठुसाव तै जाइके। का जनी कउने मिट्टी के बनी है ई मेहरारू, एतना तसीहा दिहे के बाद, एतना सासत किहे के बाद, तब भाव देखो कैसे बुआटाया से खड़ी ही, ना झही, ना झुरानी, ना कुछ, एतना सतायन तोका, तब भाव तू आवत ही अम्मी, अम्मी, अम्मी करे रे, हैं? हम नाई खा सकत ना लड्डू, के जाने दादा काव मिलाए हुआ, बदला लिए के मारा। नाहीं अम्मा, हम एतना घटिया कब्बो नाहीं सोच सकित। आ कुछ भी कियो, केतना सासत हमार कियो, लेकिन हमरे दिल में मलाल नाहीं है। हम सोचित है कि चलो ठीक है, हमरे साथे कुछ गलत भवा तो भगवान हम्मे हिम्मत दिहिन, हिम्मत दिहिन, हम मेहनत मजूरी कइके अपने बिटियन का पाल लइ गएन। जानत हो अम्मा, जौन बिटिया के सदिया किहन ना, एतने बड़े घर मा शादी किहन है, लेकिन हम का किहन, ओनी भगवान किहिन जौन करे के रहा। सरकारी ऑफिसर हैं दामाद हमार। हाँ, हमरे बिटिया कहिया ना पलकों पर बिठा के रखिहैं, पलकों पर। ए भात रे पलकों पर, जेकरे रहा का ठिकाना नाई छान छप्पर पर, ते बैठी पलकों पर, है ना, का घुघुट्टा हाव कह दिया खाओ। ए मम्मी, तू का पीछे पड़ी हुई एकदम में से नी। नाई लीहैं दादू लड्डू, नाई खइहैं तो नाई सही, ला हम सब खाई लिया जाई। हाँ, नाई तो हमरे सब कब्बो दादी का बुरा नाई कहन कि दादी तू ऐसन काहे करत हो, काहे हमरे सब का नाई महात हो। बिटिया होई भले तो हम सब तोहरहिन आल औलाद होई। हाँ, लेकिन नाई दादी, ए मम्मी, लौटा ले चला लड्डू, लाओ लौटा ले चला, हम सब खाई लेबे। आ मम्मी, ताती का लत्तू ना दियो, ताती बहुत अलामिन पातिन। ताती अलामिन पातिन, ताती अलामिन पातिन। अरे मोरी मैया, ई का कहि गई छुटकी? अरे ए बिटिया, चुप हो जा, चुप हो जा, ऐसा नाई कहा जात। चुप हो जा ना, बारा बहुत हम तुहैं। इहा कुल, इहा कुल तो ता सिखावत है अपने बिटियन का, चुरैलियन का, रछसिनियन का, भच्छिनियन का। हमरे बेटवा का भच्छ लीस, हमारे बेटवा नाई देखाए परा तब से। नाही अम्मा, हम कबो कुछ नाही बिटियन का समझान कि अस का हो कि वस का हो, केहू का कुछ नाही सिखान समझान। नीक सवा बेकार कुछ नाही सिखान। काहे से बड़ी हुई है तो हमरे से रहुए बीती। ई नाता हम सोच समझ के चाल चलित है, जौन चलित है। वाह, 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 जवन सच्चाई रहा सामने आइग। चाल चलत ही, चाल चलत ही, आइग हमरे समझ मा। ई चाल हुआ दादा, चाल हुआ है। ले, ले लड्डू, चली जा, चली जा हमरे आँखी के सामने से लेके चली जा, अपनी कूड़ा करकट लेके चली जा। ए मम्मी, इतना समझदार है का तू चुप खड़ी हो? कब से दादी दुत्कारत ही, भगावत ही, बारह भरवा तुका आपन नाई समझत हिन, ना हमही सबका समझत हिन। अब ये कहत ही बिटियन का समझा। अब बताओ, हम सब इतना समझदार नाई कि हमसे के प्यार करत है, के नफरत करत है? ओ दादी, दादी हा, अबहीं तोहरे देहिया में जंगरा है ना, ऐसा ना रहबू। एक दिन भुइयां पकड़ के चलबू जरूर। उ दिना सोच लिया कि जाने हमही सब कामे आई, एक बूंद पानी तुहे दी दादी हो। ओ समयवा पे एक गिलास पानी के पियाई दे, ते ही जान लिया बहुत बड़ा है, लेकिन दादी तू नाई समझत हो। हम सब स्कूल में पढ़े ना दादी, बहुत नीक नीक बात पढ़ावा गए, केहू से ईर्ष्या ईर्खा नाई करे चाहिए मेर का। अले ले ले ले, ई दखिनहिया के चुरैलिए तो कुल बड़ी ज्ञानी ध्यानी होइ गइनी ले दादा, ले दादा। का घोल के पियावत ले या दखिनहिया? हे अम्मा, हमें माफ करो, हमरे बिटियन का माफ करो। एक दाई कहित बा, "लइ लो लड्डू या खाइ लो," हमरे जियरा में तसल्ली होइ जाए कि हमरे बिटिया ससुरारी से आवा रहा, तो हमार बूढ़ा सास खाई नहीं, लइ लो, खाइ लियो। तू ही लात के भूत, तू बाते ना मनबू। लाओ मारी यही एड़वा लइके, आ तहरा लड्डू ढमली आए के जाए गाँव के वह पार पर है। बस लड्डू, लड्डू, तहरा लड्डू है जाई। हाँ?